ई कौन कूड़ा लिया, कुल ये कुराई दे। ई मास्टरनिया लागत कमाई भी ना आई बाटे। जहाँ मन तहाँ कुल कुराई देहे बा, जितना ही पाए उतना ही फैले चली जात बा। अबे ए भगवान, इहूँ कुराए बा, उहूँ कुराए बा, केतना कुल कूड़ा कतवार गाजत बाटे। ई हमरो जमीनिया में फैली चली जात, केतना जगह कमी मारे बाटे। का बड़बड़ात हऊ हो? कहो हे मास्टरइन, तोहरे लाज शरम लागत ही रे, कूड़ा कुराई दू हो? बताओ, वहाँ ले कुल, इतना कुल हमार खेत पाट लिहे बाटू। तो तोहार फैलबो, हम ना फैलब? अरे हमार है, तोहार कहाँ से है? तोहार नारी वो पार बाटे। रहा, उहाँ तक ले चली आओ, यहाँ तक माने आपन कूड़ा उठावा कुल। कैसा मनई ना आई है? उठावत बताई काहे के? तोरे को शरम बाटे है? अरे तोहरे लागत तू उठाऊ तू पहिले। काहे तू इतना हल्ला करत हऊ, हाँ? अब तू हमरे माऊ बोल ना उबो त हम हल्ला ना करबे। अरे जब जगह तोहार तो हरिया बनई, हरिया कहाँ बा वो हरिया? हाँ, यहीं तक तोहार रहा। अब ले चली आऊ यहीं तक, बिहान कह देबू, हाँ, वहीं तक हमार बाटे। जा प्रधान के बोला लिया बा, है? प्रधान, प्रधान करत रहा तू, तोहे लैट्रिन दे देहेन, कुल महल बनवाइल हू, यहाँ से वहाँ तक दे दी है? केस तू प्रधान के ऊपर जात हू? का दे तू हमरे में हमरे दी है, जौन कुल लइक बाय परत है। चला, हरिया हटा। कहाँ जाई? हमरे में आई है, ई पहिले कूड़ा उठावा ला, जो ही अपने में धरा जहाँ तू जा, हटा यहाँ से, हमरे में जाता है। काहे जाई? हाँ, आई हो। आई हो, बोला ही बिन तेज बाऊ। बतावा तो है, इतना सरबस बनाई दिहे हमार आदमी। अबे प्रधानवा, प्रधानवा करत तू, तोहरे लाज ना आवत। आओ का आई है? हाँ, लइ ले। उठावा कूड़ा पहिले, कूड़ा उठावा यहाँ से। हमारे माँ, उठावा पहिले। जेता अपने में। जेतना गई उतना ही सुनू। का सुनी है? अबे जो गवत है, बियान यही वक्त प्रधनिया मार दे, हमार हाथ ना उठाई, उठावे लग जाएंगे। अरे, मार ना जाए, हाँ? पहले तो उठावे का, उठाई ले जा, ले जा। अरे भाई, भाई हो, गाँव वाले। अरे भैया, प्रधनिया मार अरे चुप रह, तू का बेइज्जती करावत है? का है? का है? ए, का है? छोड़ा। अरे देखा था भैया, अपने बाहर आ गए, कहा था, ये मैं ढकेल दी है। का भाई? का हो तो सब ये? हमार खेतवा उहाँ ले बा, तब हमें अरे तो हम सब गाँव तोहार खेत नहीं बाटे? एक खटिया के रहा चला आई एक हाथ नहीं बा, तू कहते उहाँ ले बाटे। अरे ना भैया, इहाँ ले बाटे। ई प्रधनिया बड़ी झूठ बोलत बाटे। का है? नपवा दिया जाए ना। हाँ, नपवा दिया। नपवावा। उ उनकर एक खटिया जगह यहाँ फैलत फैलत यहाँ चली देखा था, वहाँ से बिल्डिंग खड़ी होई गई। हमरे में हड़प ले आवत हैं, कहा कि कुल हमार, कुल हमार है हुआ है। कहाँ तोहरे हमार पे बाटे? बताओ। अरे देखा ना, हमार ऐसे ही हम जबरी बतिया थी ना, ऐसे ही। तोहार नहीं ढकेले नहीं चाहे, लेकिन अब देखा है, हमरे लग गए। अरे प्रधान घमंड होई गए। प्रधान होई गए, नहीं ढकेल देबो केहू के। अरे भैया ढकेले नहीं, अपने आप गिर गई बुढ़िया, झूठ बोला है। देखा ही है। बोले तो ना बाटे। अबे नहु कम ना है, ये रखा। वो पहले इतने हम बहुत दिन जा रही, जगह थोड़े रहा, खटी कितना जगह रहा। ये इनके घर वाले पाटा पाटत ना, का कर बस, ये गर्मी हाँ, हाँ, नहीं। पाटा पाटा ये चला है। का झूठ बोला नहीं, सब आंधे रहे, ये नहीं ज्यादा देखा। ढकेल देता है बुढ़ापा के। अरे भैया, हम सब प्रधान है, देखा, मतलब ढकेल दे भाई, हरदम प्रधानिया, प्रधानिया रहते कुछ ना, तू नपवावा। हाँ, तो नपवाई ले, आज रस्सी लगवाई ले, जितना तहारो अलगवाई। प्रधान के नपवाई ले, गिरा दे, गिरा दे। का करी तब? अरे खेती न करी, तुम्हार हड़प लेई है। तो हड़प लेई है, नपवाल फिर तब मालूम हो जाए। एकर मतलब तू हो इहे करत है? हम तो करी। आ, यहाँ पे सही चलो, हमने प्रधान ही नपवाल फिर हम। सही ना बोल पाओ, क्यों पंचायती में आवाज इनका दौड़ा चला, हम उठाई के लग लगाई। एक साथ से लाता है, ये तो ढकेल उतरी है। तो राजू खुदे गलत करता है, प्रधान भैया ढकेल देता बुढ़ापन के। प्रधान हो गए तो मतलब घमंड हो गया, तो ढकेल देबू तू। हाँ भैया, जे जबरदस्ती करे, ओकर ढकेलबई करब। वो जबरदस्ती और जे करत है। सही रहे, तो ओकर बनौबई करब। तू सही कैसे हो? इनकर हम बिगाड़ा बा, बिल्डिंग खड़ा कर। अरे नपवा ले, का तोहार न गिरे, तोहरा गिरे। जा, रस्सी लियावा, नपवाई जा। रस्सी से ना नपे। कैसे ना नपे? अब लेखपाल कानून को है तब नपे। हाँ, जा लेखपाल बोलाई लियावा। तो समझ काहे बात भाई? करत जाबा, सीना जोरियो करबा। अरे तो देखा पंचायतिया फरिया बा। जा, जा अपने बेटा को बोलाई लियावा। ये देखा है ना बाबा, मैं दिन ढकेला था। काहे ना ढकेला? ऐसे तू जबरदस्ती रहे, एक खटिया का दू चार खटिया फैले। कुल हमरे तो हउवे यहाँ वाले। आए तब का? का तो हरिया खेतवा हमार, हम कुल जानी सोची थे। जाए दा, जाए दा, जाए दा। अरे समझत ना है, इन जब बोलत है नहीं, उनका सही पीछे हवे ना करो, उनका ट्राई को पहले घर बनाने जगह ही ना माने, इसे आवत जात है। उनका तो नपवाए ले ढकेल देबे, ए, ऐसे पाटा, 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 बढ़ाओ, बढ़ाओ के खेतवा चापे जाते हैं। बुढ़िया ऐसे बटबे की है। ये सही है। तब प्रधान ना रहे, तब तो इतना कब्जा कैले हैं, अब प्रधान हो गए हैं, अब बोले लायक हो गए हैं। एकर मतलब तो घमंड हो गई बे। हमें का पड़ी राजू, हमार घर घमंड का भाई, अपन हिस्सा ले गया था ना। आज हम जान गए, तू सब वोट हमें ना दे रहा, एक्कौ जने। तबे जबरदस्ती बतिया था ना, सही बात बोला ना। तू फैसला किया हो तो कहा ढकेल अरे सही बोला ना, कहाँ ढकेल कर बा? हम ढकेले रही, बुढ़िया जान के नाटक फैलाए सर। हाँ, क्यों जान के गिरी है? हाँ, जान के गिरी है। सही बात है। सही बात हो ले, वैसे हवाई करे। हम जानत हई, हम पहले जानत हई जो घरा ना बनवाए ना, हे रखा, हाँ, थोड़े जगह रहाई, ऐसे मने आवे जाए, किचन पानी गिर जाए, तब कहे भैया छोड़ के जगह ही दे, जितना रहे आवे जाए। आज इतना जगह हो कि एक कमरा और बन जाए। का झूठ बोला था भैया? कुल तो जवन बात ठीक ही बाटे। हाँ। वो तो मान ले एक वाला नापू दे, लेकिन यहाँ ना चाहते हैं। अगला इच्छा है भैया, वहाँ तक हमार अरे झूठा ही कहा था। प्रधान जौन प्रधान बढ़िया रहत हैं, प्रधान कितना मनई अच्छा नीक है। तब जितावा गए हैं। फैसला करवले तब ओकरे एक प्रधान के खिलाफ पार्टी खाई। अच्छा। ये राते बैठक के बोलत हैं। तब जान बुझ लिया थे गाय। हाँ, झगड़ा हो चाहते, सोचत हैं बैठे इनके सब कहा है। ना, अब कहाँ कितना थुकाऊ, थुकावा। थुकावत है, ये तो हमार है, ये पहले चल नपवाव से ना देखी हम। जैसे अच्छा करा, फैसला ऐसे नहीं पाए। नपवा के देखा। फैसला ऐसे ना, धक्का मुक्की मत कर जा। धक्का तो की ना करवाई, ये झूठ बोल, ढकेले ना रे, झूठ बोली ना, तो दो पर ही खमचिन दे देने। ये बतावा, तू ना जानता है, तू की जात रहा, इतना जगह ना पहले। रहा, लेकिन जाने से काम ना होए ना, एकदम फिर नाप हो जाए, ठीक हो जाए। कैसे आवत रहा, जाने क्या है, का हो, तू देखे रहा? अरे हम का देखे रहे? तोहरे का बिलात रहत रहा, तो खुद गाँव में होत रहा कम कम। एका पहले नपवाए लिए, फैसला करो, प्रधान बुला दूसरे पंचायत करे, उनकर उहाँ तोहरो में है, जबरदस्ती खेतवा में हमारे इतना ऐसे बात ना होते। कैसे ना होते? अगर कमजोर हो तो मरबो गुरु तुम। मारे ना, लेकिन ऐसे अरे भैया, मारे मत। ढकेल दोगे, कौन बात? गलती होए में, हम जानते हैं। होए कि तोहरे सही हो, लेकिन ऐसे ना काम चले। लेखपाल आए नापे। लेखपाल जा, आजे लियावा रस, जा, इनके तरह से बोलता जा, प्रधान संजय आ यहीं तो प्रधान बात हो जाए तब ना। बात का करबा? अब वो का एक के खेतों में पूरा लेके पूरा दी, हमरे दुबारे रस कट्ठे माने यहीं जाई भैया, के पूरा पूरा बाबा। अब जाए दे, एक आदमी वाली बात बने, आज आदमी। 300 दिन का आदत है। बाहर कहाँ पाई बिचवा में? अरे वो बाहर बाटे, नपवा लिए तब बताया, वो अब देखा, ए कम ना है। इनका घर कहाँ बाटे, आगे यहाँ आबादी लेते हैं। वो खिलाफ है वहीं तक। अरे वोट दे है नहीं है हमें। वो खिलाफ है वोट का करे दे हैं? सामने सामने से मिलाए रहे, लबलबात रहे, वोट दे हैं। वो धकेलो मना इनके। तोरे वोट ला। एक बार में इनका कई बार बहुत झगड़ा होते हैं, बहुत दाई गिरा है। तबे सुलगता ही सब गिरा। वो ऐसे ये देख, गाड़ी बुढ़ापा मनाई पड़ा। ऐसे सुलग के बरबूत। घमंड होई कि मतलब? हाँ, घमंड होई। अब ना ऊपर ढंग रही है, भैया, पेंशन लगवाई दे। अब जब तक ये प्रधान ना रहे, तब तक ये हड़पत गए, हड़पत बोली ना, लेकिन अब बोले लायक होई गए। हाँ, अब बोले लायक होई गए, ना बोलत है, मतलब, ठीक बा। ठीक बा, संझा का आवे प्रधान। झगड़ा ना है, प्रधान जब आ जाए, संझा की बात होई। ऐसे ही अपन जमीन को छोड़ दे, तो जाए दे, दूसरे अपने में घरे आ जा, संझा प्रधान आ जाए हैं, तब बात विमर्श करके, तब लेखपाल बुलावा जाए, नपवा जाए। सुना पहले, हम तो कहा था ही, मास्टराइन, तू शांत रहा। अब वहाँ ज्यादा झंझट बढ़े तो कौनो दरखास्त लगाई देही। तू अब आदमी मनाए हो, आखिर गिर जाए तोहरा, तोहरे चक्कर में आऊ जने गिरे, गाँव में बीसन जने गिरे। ई बुढ़िया से बटवे के देखा, हम देख ले भाई, कुल गिरे जा। हम अपने बनवाए, पैसा दे के बनवाए। पैसा देहे हो, ठीक बा। और पहले चोरी करके नहीं बनवाई ले, चलो। अच्छा, जा, फिलहाल जा, जा। संझा का सब जने यहीं तक बहस होए। ले, अब जात है, चलो, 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 जा, जा, प्रधान का हो, चलो, भैया। बोला लिया। खाए चला आवत है, लड़ाई जवन हम न जाने सुने, बतौबा वोट नहीं दे हैं, यहीं नहीं।